एक और शब्द देखो, वो बहुत अच्छा लागत है हमें, वो संभावित। माने रोजे बोलत है कि ऐसन संभावित है, वर्षा, बारिश होए के संभावना है। संभावना से मतलब जौन होए वाला होए। तो जौन होए नाय रहा है, लेकिन होए सकत है, उ संभावित है। और डिक्शनरी में यह लिखा है कि संभावित माने संभावित, लेकिन चूंकि अवधी में संभावित के ई अर्थ होबे न करे, तो उ अर्थ कहूँ से कोनो डिक्शनरी में मिलबे नाय करे। लेकिन उ अर्थ न मिली, तो गोसाई जी का फूटब, उनके चौपाई, उनके दोहा समझब कठिन होइ जाई। गोसाई जी लिखिन एक जगह अयोध्या कांड में, तो भरत कहत हैं कि संभावित कह अपजस लाहू, संभावित कह अपजस लाहू और मरण कोटि सम दारुण दाहू। तो 100 दाईं मरे के बराबर के कष्ट होत है, अगर केहू संभावित का अपजस लाग जाए। अब संभावित माने अगर संभावना है, यह रखबो, तो कुछ न पता चली का भय। अवधी में संभावित माने होत है प्रतिष्ठित, इज्जतदार, जेके मान सम्मान होए, जेके समाज में रसूख होए। तो अगर समाज में रसूख है, तब तू संभावित हो। ई संभावित, जौन संभावित अब है, उसे एकदम में उल्टा है, उ तो बतिये नाहीं बनत। तो गोसाई जी के मानस पढ़ो और फिर पढ़ो चौपाई कि संभावित कहाँ अपजस लाहू।